बने। कहिया बने बहिनी? अरे दे तू पीलीत जाई दे। गइया लगा ली, 7 बज गए हैं, नहीं तो दुधरवा 8 बजे चला जात है। जब जाए दुधवा ना जाए मिले तो कहाँ से खर्चा चले? काल बेचा गया रहा, 100 रुपया पाए रहन, देखा जाए में से इरेट बिरेट गए ले आए। अब बना खावा जाता है सब ही। आ जल्दी बना बहिनी, पकावा चहिया पी। हाँ बड़की जिज्जी, बस 5 मिनट रुक जा बड़की जिज्जी, बस पाकत या चहिया पाकी जाए। आ या ब्रेडवा छान वान के धरे ही एक टाइम। अब पी लिया खा लिया, चला लगावा गइया। मारत तानी है बड़की जिज्जी। गजब यहाँ ललका बहिनी, अतने सुबेरे उठा तू, लेकिन तोका देरे होई जात। अब का करो, लेकिन करबे करा, अकेले करे का, हम गोरू बछरू ला पिया जाई थी, तो काव काव करो अकेले। आ दू जनी कैली तो जल्दी होई जात है। हाँ बड़की जिज्जी, जल्दी तो होई जात, लेकिन करबू का, जो दुइन जनी है, तीसरवा कहाँ से लावा जाए? ये सबके मतिये मारी रही, नहीं तो बढ़िया टेम से रहा जात रहा, चैन से बढ़िया बनावा जात रहा, खावा जात रहा, वही बहरहू वाली टहल होई जात रही, कोनो दिक्कत रही ही बड़की जिज्जी। लेकिन नाही भाई, सबके तो भाई जौन है मस्ती चढ़ी रही ही, अलगे हुआ के शौक लाग रही तो अपन अलगे अलगे बाटी। अब भले बा मऊ तू अपन अलगे बनावा खावा जाता, कोनो दिक्कत यह है? जौन जल्दी होई जात है टहलिया हुआ थोड़ा देर में होए, और का करे? मारक तात बड़की जिज्जी तुहूँ। अच्छा तो लेकिन हाँ ललका बहिनी, तुहूँ मोला पूरा हिम्मतिन, हिम्मत हरतू ना एक्को पैसा के, चाहे जितना काम पड़ जाए कइ डारा थू, हैं? का करी बड़की जिज्जी, करे तो हमइन का बात, चाहे अब करी चाहे तब करी। का मत सरवा और आगे, आ तू का देखी ता तू गोरू बछरू में लाग गया, तो हम अपन खाना पानी में लाग गई, और का करी? अरे वाह मोटकी, मोटकी, कहाँ गइस रे? घर से बाहर निकल, निकल। सारा ढुआ ढुआ भतार काटिन हमार बर्तन उठा ले जाती हैं, चरा चरा, चटरिन न जानी कहाँ कर। मजाल नहीं ना, एक ठी गिलास हो, एक ठी कटोरिया हो हमारे घरे में, एक ठी लोटा हो पानी पी ली, कहाँ से आई तो? भतारे के कमाई रही सब, जन उठा उठा ले आवत हैं, बाल्टी उठा लाई, लोटा उठा लाई, भगोना उठा लाई, थरिया उठा लाई, कराही भगोना सब उठा उठा लेके चली आवत हैं। इनका तो सोचे कम भूई बनाई खाई, तनी इनका जबरदस्ती बा, बरोरी पना बा। अरे हे रे ललकी, सुन त बुढ़ीवा काहे का बात दानी है बहिनी? काहे के ताए गरियावत है हमें तुम्हें? हमें तूने गरियावत है, क्या दूसरे का? का जानी बड़की जिज्जी, ऐसे तो हमहू सुना पाता गरियावत है, अपने घर का आवत है। वैसे तो कर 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 बोलबो करत है, खूब जोर चमन्नियन की नाही। वैसे लागत है बड़की जिज्जी, हमहिन तुहिन का आए गरियावती है। अब लेकिन बड़की जिज्जी, कवन मन के करिया चढ़ा गवा हमहू तुहू जौन वे हमारे तोरे जीव का एकदम से हाथ गोड़ धोए के पड़ गए बाटी, या सुन का ना जना पड़ता है। मिले में रहा गवा तब बरत रही, आ लगाए गवा गा तब वो भाई बरती नहीं है, बूढ़ा टूढ़ा। का जनी रे ललकी काहे का बददानी है बुढ़ी का। अब तब आवत है, अब पता ही लागे कि का गरियावत है। ए, नहीं तब। मटकना, मटकना भतार काटो, तू का ऐसा नहीं जान पा रहा है? हमार सब बर्तनवा उठा ले चुप्पे न चुप्पे ढुए ढुए। तू काहे का हमार सब बर्तन उठा ले बताओ? हम कहमा पानी पी, ना एक ठी बाल्टी है, ना एक ठी लोटा बा, ना एक ठी भगोना बा हुआ। एक ठी भगोना रहा, वो उठा लाऊ, लोटा रहा, वो उठा लाऊ, बर्तन कटोरिया थरिया रही, वो उठा लाऊ। हम कहमा पानी पी बताओ मटकना? सब तू उठा लाओ ते चुप्पे चुप्पे। का तोर खरीदा रहा, तोरे भतार के लावा रहा। काहे के लाओ खरीद, निकाल के हमारे घर बर्तन। या मोरी बहिनी, का कहू बूढ़ा, का कहू, तोहार सब बर्तन में ढुएलन, चुपाई न मारे रहू, का जान लिहू, तोहार एक्को बर्तन लाई नहीं, हमार जीव न जारू, समझू कि ना? जितना बर्तन लाई, अपने नैहरे के बर्तन आ लाई, अपने पेटिया में से निकाल के, एका जान लिहू, ज्यादा फालतू बकतही ना किहू, नहीं ठीक ना खाई। यानी बूढ़ा टूढ़ा। मटकना भतार काटा नहीं के, अब्बे है सटवे सटवा थार मारब खपड़िया पीट डारब, एका जान लिहू। एक ठी लोहे के बर्तन नहीं पाए रहे नैहरे में अपने बियाहे में। हमका तो काला बतावती हो तू, हमका सहूर बतावती हो। एको बर्तन पाए रहे बियाहे में, परे तोहर महतारी बाप भीख मांगा एको देहे रहा कि तू बोले भी ना मारी हो। कुछ पाए रही हो? इनका दफा देखो, चट्टी नहीं होगा। चोरा चोरा सब उठा ले, कहती है, "नैहरे में पाए रहन, बियाहे में पाए रहन, यही कह रहे, वही कह रहे।" कुछ पाए ना रही एक ठी। लोहे के मुंदरी ना पाए रही, बोले भी ना मारी है। भतार काटा मटकना। हे बूढ़ा, हे बूढ़ा, का कहूँ? भीख मांगा हमार बापा बाय। तो बड़ी धन्ना सेठी रिया बूढ़ा टूढ़ा। तोरे बहुत भरा जरा बाटे। हमार बापा कुछ देन ना रहा। कैसे नहीं दे रहा? कैसे नहीं दे रहा? 20 ठौर थरिया मेरे बियाह में चढ़ी गई। अब पाँच ठौर बाल्टी, अब 10 ठौर पवाली। हमार महतारी बाप खुद दई के पठाए रहा। कैसे कह दू ना आया वाला? लोटा कटोरिया कितना एक बाती ना लगी है। बताओ क्या कुछ पाए ना रहे अपने बियाह में। इनका कला देखो, इनका देखो। सब ढुए ढुए चरा चरा धैली पेट में बंद करके अपने ट्रंके में बक्सा ना। तने बता दे तो कुछ पाए ना रहे, हम कुछ पाए ना रहे। अलगानन तो हम कुछ लेबे ना करी घर से इनकी। घर से कुछ लाई ना, ना बाल्टी ली, ना लोटा ली, ना कराही। कराही भगोना ली, ना थरिया लोटा ली, भुईं मा बनाई खाई। यही तो, ये इनके तो नैहरे से आवा रहा, इनका महतारी बाप दई के पठाए रहा, हमार तो दई के पठाए ना रहा, वैसे आई चली आई यही ना, गए मैं जन, वो हमका भगा के तोहर बेटा ना ले आवा रहा हुई। ऐसे हम का पाए, कुछ लाइन के नहीं आई यही हो भाई। भतार काटा मटकना, ओकरे पंडोहिया भगौती काटे के काव निकसा हा, काव तुहका दई के पठाए रहा हा, पंडोहिया हैजा काटा, उछिन्नी काटा। ए बूढ़ा, ज्यादा हमरे भाई बापे के गरियाउबू, त ठीक न खाए का जान लिहू, हमहू गरियावे जानी थी। अब्बे हमहू जब तौरे लागब ना, त वही लागे तू भागी न जाबू। एका जाने रहू बस, कि तो बस आगे ना बोलू, आगे बस कुछ कहू ना बस, एका जान लिहू। जान गऊ कि ना? अब बर्तन तो एको दिया बना, जितना लाई है उठाए के। ठीक है? यानी सोटा लेके आई, अटी चुप्पे चलिए सोटा लेके, नहीं तो ठीक ना खाए। का बूढ़ा, का बड़की जिज्जी कम पाए रही अपने बियाह में, का हमहू नहीं पाए रहे, हमरे बियाह बर्तनवा का होइगा? के का दे दिहू? उनके दखिनहा के वही पेटिया में भर दिहू, लाई जा, लाई जा। का पाए डारू? के करे लाई जा, दे आयु, के करे ओमा बियाह गौने दान के आयु? का होइगा? जन कहा जाता सबके बियाह मिले ना रहा, कैसे नहीं मिला रहा बूढ़ा टूढ़ा? बोला भी न मारी है। आई बाटी हियाँ लड़ा थी, बाल्टी और लोटा के ताई, भगवाना के ताई। आउ दा जब लेके चली जाओ, सब धरे बाटी। कहुनिया, कहुनिया टरंक भा फूल लान के बर्तन से। दोनों जनी के बियाह के बर्तन धरे बाटी सारा। थार आए, परात आए, भगवाला आए, भड्डू आए, पवाली आए। आ खाइया में दुनिया में धरे बाटी। तने कहिए हमारे कुछ आवे ना रहा बियाह में। हमारे सबके कुछ आवे ना रहा। यही नोखे देहे रही अपनी बिटिया का। हमार सबके भाई बाप का दे रहा? हमार सबके भाई बाप भीख मंगा बा, ओकरे कुछ अटबे नहीं करते। चलो भला तोहरे तो आटा था बूढ़ा टूढ़ा। चलिन जाऊ बस, एका जान लिहू, बोलियो ना बस। का जाने का होइगा रे, जुल्फाई भतार काटी थारे बियाह के बर्तन। हम धरे यही, क्यों के बियाह गौने के बर्तन के ठेका ले, क्यों ठेका ले हम? हम क्यों के ठेका ना ले? सबके बियाह के बर्तन सबके सबई अपने अपने पेटी में बक्सा में बंद करके धरे बाटू। हमें क्यों कबो दिही हूँ? लिया बूढ़ा धई लिया कि पूछती थी यहाँ। हमका कबो दिहू नाही, जान गऊ कि नाही? हमका तू दुनिया भर के चोरी ना लगाओ, का जान लेहू दू जनी। आ चुप्पे हमार बाल्टी दे दिया, हमार लोटा भगवाला दे दिया बस, और हम कुछ नहीं मांगी था। हमार बाल्टी दे दिया, यक्की न ठवर बाल्टी है हमारी पानी पिए का, वो का तू उठाए लायू गयो, बड़े हमार लम्बरदारिन चौधराइन बन के। तो ले लिया बूढ़ा, तोहार हिम्मत हुए तो ले लिया, अबे बताई थी तोहार, ले लिया, जानी तू बड़ी बाल्टी वाली होई गए है, लिया। तो तू बाल्टी लेके जाबू, ये तो बात जवन नहीं हुआ तब नहीं होई जाई। लेके जा बताई। दियबू तो तू कैसे ना बाल्टी हमें? मिले कैसे ना? मिले तो तोहार दे तो तोहार माछी। आज तो बाल्टी बिना लइ गए माना बना। अरे हे रे दखिनाही, दौड़ के आ बाल्टी लेके चल, जल्दी आओ। तू भतार काटा, तू और ना सुनबू, तू ना सुनबू चाहे दुनिया सुनी जाए। तू वही चूल्हा में से निकसियो ना, लड़ाई करके झगड़ा करके लइ जाके धइ दिया तो पियलियो घर ही बैठी बैठी, बना बना गुचियलियो। आवत हई अम्मा, रुकी रहा, आवत हई जल्दी से। आवा, आवा भतार काटा, रुकी ना रहा, जल्दी आवा, देर ना लगा है तब तुको तोरे दो तीन सौ आटा लगाओ बब्बा। बहुत टुटु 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 ना कर तू बूढ़ा, आ जा तू चली, रैचा ना कर तू ज्यादा, एका जान लिहू बस। नहीं तो दुई जनी है ना, हमहू अकेला ना, दुई जनी हमहू है, चढ़ के कचर दिया बे, अब बाल्टी लिया बे छुअर, का करबू तू? तू कचरा भतार काटा, कचरा देखित कैसे कचरा तू हमका। आवा बूढ़ा, आवा लइके बाल्टी तोहार बताई आज हम। आवा तो लइके जाबे करबू, या तो तूरिन डारब आज। एका जान लिहू टूढ़ा। अरे जुल्फाही भतार काटी, भाग बगल से, मैं जा दे बाल्टी लेके। हट जा, नहीं मार देबे का बाल्टी, फूट फाट जाबे का मिला। तो चली जा ठाइस बस, हट जा ठाइस, मैं जा दे लेके बाल्टी। भागब ना बूढ़ा, भागब ना। ई हमरे बियाहे के बाल्टी आ निकाले रहू, हमरे अपनी ध्यान ये है। आज नहीं, जब हमार नई नई बियाह होई के आए ने, गौने थाउने में, वही दिन ई बाल्टी निकाल लिही हूँ। उहे बाल्टी आए भई तक चलती है। और केहू के बियाहे के बाल्टी ना निकाल। आ चुप्पे हमार बाल्टी धइ दू त जाओ, नहीं बाल्टी लइके जाए ना दियब तुम्हें। एका जान लिहू, बूढ़ा टूढ़ा। नहीं, नहीं बाल्टी धर रहे, नहीं अपने बियाहे में बाल्टी पाए रही, और केहू अपने बियाहे में बाल्टी ना पाए रहा। ये पाए रही अपने बियाहे में बाल्टी, आ दखिनहा भतार काटा पाए रही। देखी ना, एक बियाह वाली बाल्टी निकाल लिया। का आई बाटी ये हमसे बाल्टी मांगे, हम बाल्टी ना दियब। चुप्पे धइ दू त जाऊ, नहीं ठीक है ना खाए आज बस। अरे अम्मा, ई त बाल्टी अपने घरा वाली आ, बड़की जिज्जी हरे उठाए लाई बाटी। गजब ही है बड़की जिज्जी। तब बता हेरी ता काल से बाल्टी का होइगे, बाल्टी का होइगे। ए मजे मजे सारा बर्तन उठाए लाई। चुप्पे ना चुप्पे सब। अरे दखिनाही, उहे त हम कहत हई, हमार बाल्टी आ के दइ दे। त अपन बाल्टी सब मिली पाए रहे, बियाह निकाल ले बाल्टी उहे। अपन भर पानी, हम ना बोलब। मुलाई कहत है, "यही बाल्टी लियब, यही बाल्टी लियब।" त यही बाल्टी आज हमहू लियब, हम बाल्टी ना दियब। इहो बताइ दीत है इनका। मोटका न भैंसिया उगत है उनका। आज दियब ना बाल्टी इनका, दू जनी के देखित कैसे छुअरत ही। लाई चला अम्मा, काव लखत या हियाँ खड़ी होइके, लाई चला का बाल्टी। हियाँ लखबू त छुअर लेबे करी है। सब नहीं सबके होई जात है। लोग के नहीं सब बियाहे में बाल्टी पाए रहे, सब केहू बाल्टी पाए रहा है। महान का महान ना बाल्टी हम लइके नाहीं होए यही बाल्टी की ताईं, एका जान लिहू बूढ़ा। जात तो हइये भतार काटा मोटका ना भैंसियऊ, का तोरे बाप के कमाही आई? हमार बाल्टिया खरीद के लाई हन बाजार से, एका जान लिहू। लइ जा, अब तू छोरा बाल्टी, अब तू लइ जा, देखी कैसे लइ जात हो, मरे मारा, लइ चला। तो तू लइ जाबू, आज फोरी फाड़ उठी बाल्टी, ना तोही लेबू, ना हमही लेब, संतोखा कइ दिया बाजिन का। बाल्टी हो हम। बाल्टी दीदी, हमहू खींचित है, देखित कैसे बूढ़ा आज लइ जात है। आज लइ जाए देख नान बाल्टी बस, हमहू खींचित है, देखित कैसे लइ जात है। तो फूटिन फाड़ दिए बाल्टी हो, आज तो जाबे करिए, नहीं घरे की तो अपन घरे रही है बाल्टी, इहो बता देता। हाँ बहिनी ललकी, इनका जोर लगा खींच, जोर लगा खींच, ई बुढ़िया टुढ़िया लइ ना जाए पावे बस बाल्टी, और कुछ ना जानित हम। या दखिनाही भतार काटी नहीं के, अरे तै नहीं खींच सकतिस बाल्टिया, हमही अकेले खींची। भतार काटा लखतिया या मजा लियतिया या खड़ी होइके। ई नाई के छरुआ ली लाओ। ए दोनों जनी माई लुट जुटी है छुआरा, देखतिया है मजा लियतिया है माई हमार। ए बूढ़ा हमार खिंचावे लागे लिया, बहुत परेशानी है। चला खींचा, देखित कैसे आज के पावत है, के ना पावत है। तो टूटिन टारी है बाल्टी है, तो मिलबै करिए है, नहीं तो। खींचा, खींचा घूंघटा हा भतार काटा, या तो वार लाइन जाबू। देखित आज कैसे तू दू जन सासा पतोह लाई चलत बाल्टी अपने घरे का। खींचा। हाँ, लाइन जा दिया, चाहे फोड़ डारा बे कहीं।